सबेरे से इनका अता पता नाई है, का जनी कहाँ चला गए हैं घुमंडा मारे। यही के मारे इन्हें पहले में बताए देहे रहेन कि आज करवा चौथी हुए, कहूँ घूमे फिरे जायो ना। अरे बड़की जिज्जी, के जान बड़े जने गए हुए तुहे खरती बजरिया से गिफ्ट उफ्ट लावे। गिफ्ट? पूरा दखिनहा बड़े जने गए हैं हमें खरती बजरिया से गिफ्ट लावे। हाँ बड़की जिज्जी, आज सुबेरवे से बड़े जने देखात नाई है। आज करवा चौथी हुए, तुहे खुश करे के मारे गए हुए महंगा महंगा गिफ्ट लावे। अरे ई के करे नई नई दुलहिन हुए आई के हमरे घर में खड़ी बा? बड़की जिज्जी, वह आई के बड़े जने। अरे दखिनहा, ई के कर नई नई दुलहिन हुए आई के अपने घर में खड़ी बा? अरे चिंकिया के पप्पा, पहचान नहीं पाए हमें? अरे हम होई तोरे चिंकिया के माई। अरे चिंकिया के माई तय हइस, एतना मेकअप कई के खड़ी है कि हम ही कंफ्यूज होइ गए तुहे पहचाने मा। बड़े जने आज करवा चौथी हुए, तो बड़की जिज्जी आज तो मेकअप करबे करी हैं। इतना ज्यादा भी मेकअप नहीं करे के चाही कि मर्दे कंफ्यूज होइ जाए पहचाने मा अपन मेहरारू। अरे ई सब छोड़ा चिंकी के बप्पा, अब हमें देखाओ कौन कौन गिफ्ट हमें खरती लाए हो। गिफ्ट? कौन गिफ्ट रे? आज करवा चौथिया हुए, जौन गिफ्टिया लावे हमें खरती गए रहे हो। मोटका, हम गिफ्ट उफ्ट लावे नाई गए रहे। कल्हिये से हमार साइकिल पंचर परी रही, वह गए रहन बनवावे। हम गिफ्ट उफ्ट लावे नाई गए रहन। काव कहा था, पंचर बनवावे गए रहे हो? हमरे खरती गिफ्टिया लावे नाई गए रहे हो का? अरे हम गिफ्ट उफ्ट लेके कुछ नाई आए हैं। 10 रुपया हमरे लगे रहा, वही के पंचर बनवाए लिहन। का जनी कहाँ ने गिफ्ट लेके आई। आज करवा चौथी हुए, हमें गिफ्ट चाही, चाहे जहाँ से लेके आए हमें दियो। तूसे कमे कमात है भुलावन काका, अपने मेहरारू खरती हार, झुमकी, कंगन कुल चीज बनवा के लाके दीन है। हमहू कहीं आ जाओ, मंगलसूत्र, सोने झुमकी लाके दियो, और हम कुछ नहीं जानित। अरे मटकाओ, इतना सोना गटइया पहिरबू तो चोरवे तहार गटई काट लेहैं। कामे धामे क मती चलत है, वैसे पैसा कौड़ी का सासत बा। बिहान जा भाई बजरिया महिया, जौन गिलंटवा वाला ई मिलत है पियर पियर, ई सोनवा जैसे चमकत है, वही का तुहे खरती ले आई। के देखत बा सोने क हुए कि पितरी के हुए? अच्छा, तुहे खरती हम करवा चौथ भूखी है, सुबेरे से कुछ खाए पिए नहीं है, और तू हमें खरती डुप्लीकेट सामान लेके अइबो। अरे मटका, उ तो हम जानित बा कि कौन मेर तू करवा चौथ भूखी हयू। दौड़ दौड़ सुबेरे से सेव संतरा गांठे हयू, कहत ही हम करवा चौथ भूखी है। अरे चिंकी बप्पा, उ तो फरहरी करे के मारा थोरे खाए रहन, और दिना भर फरहरवे थोड़ो करित बा। रहै दियो बड़की जिज्जी, तोहरे सब हरदम झगड़वे करे लागत हो। लियो हो मोटका दुलहिन, जौन 1 कुंटल फला मंगाए रहू तौन ले आएन हमरे सब। 1 कुंटल फला और मंगाए बाय मोटकी? ई बुढ़िया भतार काटी बहुत गलत टाइम पर आई जात है। अरे मोटकी, कल्हिया जौन 2 कुंटल फला मंगाए रहिउ, ऊ कुल जात कहाँ बाय? आज फिर 1 कुंटल फल मंगाए लिहू, हमरे घर में कहाँ कुंभकर्ण आई गए है? अरे चिंकी बप्पा, करवा चौथिया आज भूखी रहे के रहा, तो थोरे थोरे फला कल्हिया खाए रहन, थोरे आज खाएन, कुली खतम होई गए, यही मारा थोरे आज फिर मंगाए लिहन। अरे मटका, तू कुंभकर्ण के माई हो? 2 कुंटल फल गांठ के बैठी हयू, 1 कुंटल फल तू फिर मंगाए लिहू, तहार पेट हुए कि इंडिया गेट हुए? जाए दियो बड़े जने, तू तो बड़की जिज्जी के हरदम खाए के पीछे पड़ा रहत हो। अंगनू बेटवा खाए पिए खरती केहू बोले के नाई चाही। देखो दुलहिनिया तुहे केतना मोहात है, तुहे खरती करवा चौथ भूखी बा। अरे चुंगलहो, वका तो हम ही जानित है, केतना मोहात ही मटको हम्मे। अच्छा चला बड़की जिज्जी, संझा हुए वाला है, चंदा मामा निकरही वाला होइहैं, चला पूजा पाठ करो। अच्छा चला चला चिंकी के बप्पा, तैयार हो, नया नया कपड़ा पहिर लियो। अरे मटका, कहाँ से नया कपड़ा पहिर लेई? 10 साल से इहे कुर्ता पहिरे हई हम, नया कपड़ा हमरे जुहाबो करत है कि पहिरिन लेई? अरे चिंकी बप्पा, तुहे खरती कपड़ा मंगाए हई हम भाड़े से, उहो शेरवानी। जाओ नहाए धोई के, पहिन के तैयार होई के आई जाओ। अरे मटका, अपना खरती 10-10 हजार के साड़ी खरीदत हूँ, हम्मे खरती वह भाड़ा वाला कुर्ता पैजामा मंगाए है। बड़े जने बतकही ना करो, जल्दी चलो, नहीं पूजा का देर होई जाए। चलो चलो दुलहिन, नहीं पूजा का मुहूर्त निकल जाए, कुल मामला गड़बड़ाई जाए। चलो चलो चिंकी बप्पा, फट से तैयार हो। अंगनू बेटवा काहे तरह ऐंठ के खड़ा है हो? अरे चुंगलहा काकी, ऐंठ के नाई खड़ा है, जौन मटकी भड़वा परंगवा हमरे खातिर टाइट टाइट मंगवाए देहे बाय, हमरे नाप का नाई मंगवाए पाई रहा। अरे चिंकी पप्पा, ढील ढाल रहबे नहीं कीन, यह एक्कै ठो रहा ओकरे दुकनिया पहियर, यही नाता यह लई लिहन। बहुत ज्यादा खराब नाई बाय भैया, यह थोरे बस टाइट बाय, और बढ़िया तो बाय। बूढ़ा, ज्यादा खीस न चितवरो, ना यही छता पर से ढकेल दियब, गाय बजाए जाबू चली तू। अंगनू बेटवा, गुस्सा ना पड़ो, उ तो हम मजाक करत रहन। देरी ना करो बड़की जिज्जी, बड़े जने का आरतिया उतारो, आरतिया। उतारित है, उतारित है। अंगनू बेटवा का बढ़िया से आरती उतारे दुलहिन, तब्बे ये खुश होइहैं। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा, जितने करब हम सेवा, वतने मिले मेवा। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा, मंगल वस्त्र पहिन के नेत्राधारी, स्वामी नेत्राधारी, मेरे लिए नहीं लाते कभी एक साड़ी। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा, सुंदर घर बनवाए, कॉलोनी पाए, स्वामी कॉलोनी पाए, मेरे लिए ले आए डुप्लीकेट झुमका। ओम जय जय पति देवा, स्वामी जय जय पति देवा। अरे वाह दुलहिन वाह, बहुत बढ़िया आरती गायू। एतना बढ़िया आरती तो हम अपने पूरी जिंदगी में नाई सुने रहेन। अंगनू बेटवा, दुलहिन तहार एतना बढ़िया से आरती उतारी, तुहू मनसेधू होए का फर्ज अदा करो, तुहू अपने मेहरारू का खूब बढ़िया से आरती उतारो। हाँ बड़े जने, बड़की जिज्जी के तुहू उतारो आरतिया। हाँ, गिफ्ट उफ्ट नहीं लेके आए हो तो कम से कम हमार आरतिया उतार दियो, वही में हम खुश होई जाब कि हमार मर्द हमें मानत है। हाँ, सही कहत है दुलहिनिया, काव खड़ा होई के टुकुर टुकुर ताकत हो? आरती थरिया हम लेके आए ही, लिया उतारो दुलहिनिया का आरतिया। धत तेरी के, यह कुली अब करे के परे, यह दिन देखे के बाकी रहा कि चलिए मेहरारू का आरती उतारी। उतारत हो हमार आरतिया कि नाहीं उतारत हो? कि पूजा पाठ खतम कइके तुहे दान दक्षिणा देई हम? बिना दान दक्षिणा लेहे तू माने वाला नाहीं हो। अरे चिंकी माई, का कहत ही, डेरवाओ ना हम्मे। देरी न करो, दुलहिनिया के उतारो आरतिया, नाहीं बा तुहे पर प्रसाद दई दे। ओम जय पत्नी रानी, ओम जय पत्नी रानी, तुम बिन चैन न पावे, तुम बिन चैन न पावे जग में कोई प्राणी। ओम जय पत्नी रानी, मैं ही चूल्हा फूकूं, मैं ही चाय बना लाऊं, पहिले तुमको पिलाऊं, फिर बाद में मैं पीऊं। ओम जय पत्नी रानी, आगम निगम बखानी, तुम ही बड़की भवानी। ओम जय पत्नी रानी। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए।